बताओ रे दखिनहिया भतारी काटी, कैसे रुकी जाई, कैसे रुकी जाई? नजरिया के समनवा तो रही दहिजरा क पुतवा धोखेबजवा, दिन दहाड़े हमें धोखा दई दीस। पुरबैया के लइके भागत रहे, हमरे में कौन कमी रहा रे दखिनहिया? हमरे में कौन कमी रहा? पुरबैया के दलिद्दरिनिया भतारी काटी के लइके भागत रहा, उ तो कहाँ पकड़ा गए। मारिस हमरे लड़कन का जिंदगी खराब कई के धइ दीस, हमार तो खराबे रहा, हमरे लड़कन के जिंदगिया खराब होई गए। अरे बापा ई, हा, हा। उ त हम समझित है बड़की दीदी, तोहरे दिला पे काव बीतत है, तोहरे जियरा म काव बीतत है, हम कुल जानित है बड़की दीदी। हम नाहीं जानब तो दूसर का जानी बताओ। आखिर तोहार जनवा, हमार जनवा, ललका दीदी के जनवा यक्के त हुआ, यक्के हुआ दीदी। जानित है काव बीतत होई तोरे ऊपरा। लेकिन एम्हे सास ससुर के कौन गलती, एम्हे देवरान जेठान के कौन गलती, एम्हे तोहरे लड़कन बच्चन के कौन गलती कि उनके सबके तू छोड़ के जात हो? गलतिया तो तोहार मर्दा की थी, घर दुआरवा छोड़ के तो ना जाओ जीजी, कम से कम अपने लड़कन के तो छोड़ के ना जाओ जीजी, ना जाओ, ना जाओ हमारी जीजी, ना जाओ। दुश्मन न करे हो, दुश्मन न करे मर्द ने जो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है। दुश्मन न करे भैया ने जो काम किया है, उम्र भर का गम तुम्हें इनाम दिया है। दुश्मन न करे भैया ने जो काम किया है, उम्र भर का गम तुम्हें इनाम दिया है। हे मोटकी पतोहिया, अबही टाइम है रे, सोच समझ ले, सोच समझ के कदम धरे बहरे। जानत बाटे, मर्द जी खाए ली बहरे, लेकिन एक ठो मेहरारू जाति ना बहरे नाई जी खाए पाई, ओकरे लिए बहुत कठिन होइ जाई। आ जाबू नैहरे बहु, भाई भौजाई के मूड़ी के भार बनबू, ऐसे बढ़िया हमरे ही लगे रहा यही। तोहार अम्मा बाटी, तोहार देवरान जेठान बाटी, तोहार लड़के बच्चे बाटिन, का करबू जाए के घर दुआर छोड़ के? मर्दे तो नालायक निकरा है सरवा नहीं के। ओका मार पीट के हम कैसो समझाई बुझाई, अच्छा रास्ता देखाई, लेकिन बहिनी तनी समय लागी, समय लागी बहिनी, थोड़ा समय दिए के पड़ी। और रुक जाओ बच्चा, हम कहित बाटे, बड़न के बात माने के चाही, नाई काटे के चाही। लेकिन तोहरे काव कही जाई, पड़ जाती पतोह, बिटिया होती चार झापड़ मार देतन, घर में बैठाई देतन, तो बैठी रहती। अब तू ही नाई सुनत हमार बतिया, तो का करी? अब कहे भरे के तैयार बाटे, जबरदस्ती तो कह नाई सकी था, मार के तो बैठाए नाई सकी था। भाई तोहरो ऊपर संकट आई गा है, अब हम ही का करी, हमें कुछ समझिए नाई आवत है। सार नहीं तो बौरहा निकल के बौरहा, वो नाई हाथे करके रह गा है, तू नाई बात मानत ही, तू गलती करे जात हू, तो गलतियाँ करबे करे है। बनवारी के बप्पा तोहरे ही कुल जाए, तू ही ससुर शुरू से दबाए हुआ तो ना बेटउआ का बनवरिया दहिजरा क पूता का, तो आज ई दिन ना देखे के पड़ा, ई दिन ना देखे के पड़त। अब देखो, बहू बिटिया होई के जात बाटी घर दुआर छोड़ के, अच्छा लागत है, नीक लागत है, देखे सुने वालन के नीक लागी, गाँव गढ़ियालन के नीक लागी, कहे हो देखो, लड़कवा दूसरे से फंसी गए और पतोहिया जात बा घर छोड़ के, दो ठो चार ठो लड़के बाटी ने करे, आधा बूढ़ होई गा है बेटउआ, आधा बूढ़, उमर नाई बाटे, मनई बैठा रहाला, लेकिन उमर नाई बैठा रहा, लेकिन अभी तक अकिल बुद्धि नाई आ है। कहाँ कहिया दहिजरा क पूते का ओकरा अकल बुद्धि आई। तो गरियावते हो तो वही गरियाओ, हमें का गरियावत हुई, दहिजरा क पूते, दहिजरा क पूते लगाए हूँ मार के। अरे बनवारी का बापा भूत से निकल गए वहां से। तो बहिनी हो, मोटका बहिनी, केहू का बात ना मानो, अपने सास के बात मान लियो, जानो। कहूँ ना जाओ घर दुआर छोड़ के, केहू मूड़े के भार बनाए। केकर मर्द नीक बाटिन, के दूध के धवा बाटे, केहू दूध के धवा नाई बाटे, जानियो। सबके मर्द के कहूँ ना कहूँ चक्कर रहता, केहू जान जाला, केहू छुपा रुस्तम रहा, केहू बहुत जुजबे रहला तो नीक रहला, लेकिन सब है वही मेर के रहता। मर्द जात कुत्ता होथिन कुत्ता, जहाँ मुँह पाई जइहें तहाँ मुँह मार लीहें। तो बहिनी हो, ना जाओ कहूँ, जाए दियो, का करी, बेटवा हमार नालायक निकर गया तो बेटवा खोएन तो पतोहिया हम नाई खोवे चाहित है। हमार पतोहिया तो नीक बाटी, चार मनई में कह दिया बा हम, सीना तान के खड़ी हो जाब कि हमार पतोहिया ठीक ही, हमार बेटवा नालायक बाटा है। ना जाओ बहिनी, ना जाओ। अच्छा, ई बताओ बनवारी क माई, हम कुत्ता हुई? बनवारी के बप्पा, ई तो हम नाई कहन तुहे कि तू कुत्ता हव। काहे? अब ये तो कहे हो कि मर्द जात कुत्ता होथिन, तो हम तुम्हें कुत्ता दिखाई थे? हम तो ई नाई कहन बनवारी के बप्पा कि तू कुत्ता हो, तू एक एक बात पकड़ के बैठा रहत बाटो। यहाँ पतोह जात बाटी, अगर ओके कोशिश करत हई, तो कहत बाटो कि हम कुत्ता हुई, हम कुत्ता हुई, वही कहाँ एक किनारे हम कुत्ता हुई, हम नाई काहे, बना रहा हूँ कुत्ता। अम्मा। जगरा, का करे बाबा? जैसे हम कहूँ भार बन के रहब, तैसे यहू तो जानो भार बन के रहबे। ओका एक छत के तरे हम देख नाहीं सकी था। जब जब ओका देखब, तब तब हमें अपन धोखा याद आई। ई से हम जाइत बाटे, तोरे सब ना लड़ब झगड़ब, जाइत है हम। खुशी से रहे तोहरा दोनों जने, खुशी से रहे। जे दिन के जिंदगी बाटे, प्यार मोहब्बत से रहो, लड़ाई झगड़ा ना करो, ठीक है? या ललकी दखिनैया, बाबूजी का अम्मा का ख्याल रखे ना, याद से दवाई दर्पण दई दिया करे, पानी दाना दई दिया करे, खाना पानी याद से दई दिया करे, भुलाए ना। अउ गोड़ वोड़ सार दी अपने सासू अम्मा का। बाबूजी का पिराई तनहु सार दिया करे। हम चलित बाटे, चलित। मतलब नाई मनबू हमरन के बतिया? हे बाबूजी, कब तोहरे सबके बात काटे हैं? नाई काटे हैं ना। आज 50 साल के समय बीत गए, कबो नाई काटन, लेकिन आज काटे के पड़त है मजबूरन। हमें बेबस ना करो एक छत के तरे ओकरे साथे रहे का। उ जहाँ रहे तहाँ खुश रहे, सही सलामत रहे, जेकरे भी साथे रहे, लेकिन हमें ना रखो ओकरे साथे। हमें मजबूर ना करो बाबूजी, मजबूर ना करो, मैं चले दिया। अरे भतार काटी दखिनैया, अब पकड़े रहबे हम्मे, नाई जाए दिया बे, छोड़ हम्मे, छोड़। नाई दीदी, नाई छोड़ अब। छोड़ रे हम्मे घुघुट्टारी भतार काटी, छोड़। तब तो ललकी से भेंट पाई, ऊ से भेंट ली। कहाँ भागे जाए थे तुरंत आए। अम्मा का गोड़ वोड़ धइली, बाबूजी का गोड़ धइली। फिर पता नहीं कब मुलाकात हुई, छोड़ हम्मे। ठीक है जीजी। अरे हमार जीजी हो, अरे हमार गोरी हो। या अबही तक भेंटा थी, इनका भेंटास नाई खतम भा। अबही तक गई नाई, हम तो सोचन चली वाली गई होइहैं। ला पड़ाका लाका फोरी, हो देखो। अबही एक दूसरे के साथ घुलते मिलते ही, इनका भेंटसवे नाई खतम हुआ था। दादा रे दादा। ए मोटकी भैंसिया, हथिया नंदनवा चल भदक चढ़वा, जल्दी से हमार घर द्वार खाली कर और निकल अपने पतली गली से, फुट, फुट यहाँ से, फुट। देखी बड़की जीजी, देख लिया जाए, कलयुग है कलयुग। 50 साल तोहरे साथे बिताई, अब 50 साल पुरहिया साथे बिताई। यही से तोहरे कहत बाटिन जा यहाँ से फुटो, भागो भागा। देख लिया जाए, मेहरारू जाति समझाथिन, अच्छा ना समझाथिन ये। अरे बड़की जीजी, ऐसे ना कुल अपन छोड़ छाड़ के चली जाओ के बेल से खत्ती। अब तू चली जाबू, इनका बहार हो जाई। ई पुरबैया के लायक रखिए, और घूमिए टहरिए, मौज मस्ती करिए, तोहरे रुपया पैसा का ऐसो आराम करिए। त जीजी हो, केहू कती अपन धन धर्म ना छोड़ो, अपन हक, अपन बारी लेके रहो। अपने लड़कन बच्चन के तो रहबू, कम से कम देखबू। और इनसे मतलब ना रखियो जीजी, हमार बात मानो, छोड़ छाड़ के कहूँ ना जाओ। मतलब नाई रे ललकी, हमें इनसे हमार हक चाही और हमें तिलाक चाही, तिलाक। तिलाक? ए बाबूजी, अबही अपने कहत रहे ना कि ना जाओ, ना जाओ मटका पतोह, हाँ? तो हम नाई जाइत, हम तोहार बात नाई काटा। जैसे 50 साल से नाई काटेन, तैसे आजो नाई काटा। लेकिन हाँ, यक्के छत तरे रहब, लेकिन हमरे अपने हक में रहब। हमार जितना हक बाटे, जितना आज तक किहन धरन, लड़का बच्चा पैदा करन, अपन हम हक मानित है, अपने लड़कन का हक मानित है। हम वही तरे जियब खाब अपन, लेकिन एकरे छत के तरे, एकरे में हम नाई रहब। हमें हम तिलाक चाही और हमें हमार हक चाही। का कही था बाबूजी, सही कही था ना? ए मोटकी भैंसिया, हथिया के सुनावा, कैसन हक रे? कौन हक? कौन हक? तो कोनो हक वक नाई बाटे। और जब हक की बात बाटे ना, जब हमारे लड़के बच्चे जवान हो जाइए, तो इनका हक मिली। तुम्हें अभी कोनो हक वक नाई मिली। जाओ यहाँ से, जाओ। जात रही कल से तो निकलो यहाँ से, पतली गली से। अब बनवरिया दहिजरू पूते, हम तोसे नाई पूछी था, हम अपने बाबूजी से पूछी था, सही है गलत? अब बाबूजी हमार बताइए। बाबूजी कुछ ना बताइए, बताइए। बाबूजी अपने मुंह से कहिनी कि जल्दी हम जिंदा रहब, तल्दी बंटवारा नाई होई। पूरे बाबूजी। हाँ, ई बात सत्य बा मोटका पतोहा। ठीक है बाबूजी, जब ऐसा नहीं बात है तो हम चली जाइत है, हमें कुछ ना चाहिए। पूरा बात सुनते जाओ मोटका पतोहा। हाँ, ई हम कहे रहन कि जल्दी हम जिंदा रहब तल्दी बंटवारा नाई होई, लेकिन ई नाई कहे रहन कि हम केहू के ओकरे हक से हम अलग कर दिया। ई से तोहार हक तुहे मिलते रही।